अइसने भल बना है, भल बना है कि मीठ मीठ हमरे मर्दे से बोल के बतुआइ के, ओकरे बाद पेटे में हल्का जवन सामान कहे, जवन सामान लाइ के दइ दिए। हैं? अइसा भल बनाए ही भतारी काटौ लोगै। कौनो ह सामान, कौनो ह चीज लावे खातिर कहेन, लेकिन दहिजरी पूत हमार बात अपने दिमागे मा नाई बैठाइस कि अपने दिमागे मा बैठाइ लिहे। वही दहिजरी पुतवा वालिन मीठ मीठ बोलत हिन अपने घर मा बैठाइ के, ओकरे बाद जवन कहत हिन, जवन लाइ के दियत है। हाँ, तब आज अगर लइके आइन दिहिन, तब आज हम बहुते बड़ा बवाल करब। ई ना सोचे कि हम आपन मुँह बंद राखब। का होए हो बड़की भौजी, का होए? अब काव कही सुखिया भइया, काव कही? सुन लेबो त तुहूँ कपारे पर हाथ धरे लगबो, कहबो कि सारी गलतियाँ भयवे के ठहरत है। हाँ, भयवे के ठहराई। काव भवा आखिर काव? तू भिनहवे भिनहवा अइसन चरचरात ही जैसे लागत है कि कौनो लावा फूटत है। हाँ। सुखे भइया, ई बताओ हमें कि ठंडी जब से लाग है, जब से दुई मरतबा होइ गए निमुनिया धरिस है हमें, आय, दुई मरतबा होइ गए, तीसरे मा नंबर लगायन है, तो वसे कहेन है कि नाई है, पंखवे वाला हीटरवा लइ आओ, 400-500 रुपया लागी, तो कहत है दहिजरी पुतवा कि हमरे लगे पैसा नाई है, हमरे लगे पैसा नाई है। ओकरे बाद मा जैसे हम घर से बहिरे निकरेन है कि नाई है जाई तनी लकड़ी लौना हेर लाई जंगले पाते महकी, तो वह हम लकड़ी लौना हेरे खातिर निकरेन है। हुआँ काव पता चला है कि दहिजरी पुतऊ गए हैं बजारी से हीटर खरीदे। आय बताओ, 5000, 6000 रुपया तू कहाँ पाए जाबो, जवन तू हीटर खरीद के लइके अइबो? आय, वह लाइट वाला, लाइट वाला हीटर लइके आई हैं। यह कौनो उचित के काम है? पूरा हर एक हम देखी, ओकरे बाद में मजा मारे कोई दूसर। आय, यह उचित के काम होत है? इंसाफ भर बोले सुखिया भइया। ई तो बड़के भइया गलत करत हैं। आय, बड़के भइया का ऐसे करे के चाही? जवन आपन मेहरारू कहे वका निगाहे तर बैठावे के चाही, दूसरवा कामे नाय आई, आपन मेहरारुआ कामे आई। लेकिन बड़के भइया का काव समझाई हम कि का उनके दिमाग में घुसा है। हाँ, तो वह कहन है सुखिया भइया, तुहूँ जाने रहो, तुहूँ जाने रहो कि बड़की भौजी केतना टेढ़ हईन, केतना नाई टेढ़ हईन। हाँ। ये दुई परानी के झगड़ा कब्बो नाई खतम होई। के जाने कौने कुसैती कर गई दुई परानी के बियाह भई रही। ओकरे बाद में जब से बियाह भवा, जब से सुख के दाना नाही मिला है कि सुख के दाना मिला होए। हाँ, यह जुन झगड़ा, वह जुन झगड़ा, जब देखो जब झगड़ा लिहे बैठा रहती हैं। दहिजरू पुताऊ, उनके रोटी पर नून ना आटे, नून ना आटे, दहिजरू पुताऊ, उनके जवानी चील्ह कौआ खाइ लियाए। हाँ, जब से आए, जब से दहिजरी पुतवा खाली देख के जरबई किहा, जरबई किहा निर्बंसी हवा। हाँ, एका भगवतियो माई लूट के लइके जात नाई हिन। एक दिन ऐसे कहन, बैठी रहन, त कहन, "या बनवारी, नाई है तनी हम्मे खातिर एक ठो ऊ ले आवत्यो, जौन देहिया मा पहिरा जाती है दादा, काव कहत ओकर हमरे नमवै नहीं आवत है, भुलाइ के, बेलबाटन, बेलबाटन।" तब काव कहती है कि "अरे भैंसिया, हाथी लेखा तै मोटान हस, तोरे साइज के बेलबाटन नाई मिलत है बजारी मा, अपने हाथे से बनाए ले सुई धागा लइके।" ऐसे हमका जवाब दइके आ हुआँ से फौरन नहीं चला गवा दहिजरी पुतवा, एका भगवती माई नहीं हेंगावत हईन। जब से यह घर में हलेन है तब से खाली रुआवा रुआइस, रुआवा रुआइस, दिला तो सुखाई गवा रुआई रुआई के। एक घुट्टी पानी नाई पाइस कि दिला एक घुट्टी पानी पाई गा हुआई। हाँ, जैसे एक घुट्टी पानी दिहे होते दिला के, तो दिला नाई सुखाए पावत। लेकिन ये दहिजरी पुतऊ तू मुँह भर बोलेउ नाई, तो एक घुट्टी पानी काव दिया बाऊ, आय? लेकिन आज, आज त हम फैसला कइये के रहबे, हाँ, कि जेका खातिर मैं हीटर लइके आइन है लाइट वाला, वनही का लइके रहिहैं, वनही उनके दुख सुख मा खड़ा होइहैं, हम नाही खड़ा होबै कि हम खड़ा होई। हाँ। रेलिया बैरन पिया को लिहे जाई रे, रेलिया बैरन पिया को लिहे जाई रे। रेलिया बैरन पिया को लिहे जाई रे, रेलिया बैरन पिया को लिहे जाई रे। जौन टिकटवा से पिया मोरा जइहैं, जौन टिकटवा से पिया मोरा जइहैं, पनिया बरसे, पनिया बरसे टिकट गली जाई रे, पनिया बरसे टिकट गली जाई रे। रेलिया बैरन पिया को लिहे लिहे जाई रे, रेलिया बैरन पिया को लिहे जाई रे। जौना सहरिया के पिया मोरा नोआ करे, जौना सहरिया के पिया मोरा नोआ करे, अगिया लागई, अगिया लागई सहर जरी जाई रे, अगिया लागई सहर जरी जाई रे। रेलिया बैरन पिया को लिहे जाई रे, रेलिया बैरन पिया को लिहे जाई रे। रेलिया बैरन पिया को लिहे जाई रे, रेलिया बैरन पिया को लिहे जाई रे। अरे बहिनी झिनकन्ना, हम त बहुत दिन होइ गए नाई देखेन तोहरे मर्दे का, कहाँ गइन हैं आखिर सुख्या भैया? आय, कहाँ पठाई दिहु है दादा? कौने देसा निकुआरी मा उनका पठाई दिहु है, जौन वो केहू के निगाहे तर नाई पहुँचती हैं? अरे बड़की भौजी, अब हम का बताई तुहसे, घर में इतना गरीबी आई गई रही, इतना गरीबी आई गई रही, सोचे न कि नाई है जाबे 4-6 महीना साल खड़ नैहरे बिताई लेबै, लेकिन भौजी हमार ऐसन ताना मारिन हम्मे, ऐसन ताना मारिन कि हम पिछुआ गोड़ कैलिहन, अगुवाही नाई किहन है। हाँ। अहि रे मोरी मैया, ननद हूँ, भौजाई हूँ त भौजाई लेखा रहें कि इतना बढ़ चढ़ के ताना मारी हैं। आय, केहू के गरीबी पे कोई सहारा नाई बनती है बाप, हम तो जानेन है। हाँ बड़की भौजी, हम जात रहेन है नैहरे का, माई बहुत बलाइन, हम कहन ठीक है माई, हम अबहिं आइत हन। तिरहा लड़कन का बिटोरन, गठरी मुठरी लिहन। भौजी हमरे कहत हिन, का जरूरत है, का जरूरत है जौन इतने ठंडी मा लड़का बाला बिटोर के आवत हिन? आय, अरे वैसे घंटा घड़ी खाती अउतिन, कहाँ पाइब इतना ओढ़ना बिछौना जौन सब कैसा खाड़ाबे। अरे बड़की भौजी, तू नाई जानत ही, उ छुपावत है पूरा बात, छुपावत है पूरा बात। हम बताइत हन कि का ओकरे भौजी के मन मा है। हाँ। या दादा, तोहार नमवै चर्चा होत रही त तू समनवै खड़ा होइ गयो। आय, हम तो देखबै नाई किहन रहा। एकर भौजी काव कहती है ना भौजी? बड़की भौजी, सुनो गौर से, हम पूरा बात बताइत हन जितना सच्चाई एकरे नैहरे का है। हाँ, अपने मर्दे के लगे फोन मिलाई के तब काव कहती है, आइल महंगाई कर जमाना, हो, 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 हो। आइल महंगाई कर जमाना। हाँ, और हो सुखे भैया, और? तू पूरी बात हमार सुनत नाई हो बड़की भौजी, बीचे मा टोक देते हो। हाँ, यही मा कहूँ भुलाए जाबे, तो वहू पर सभे चुटकुला लिए लगबऊ। आइल महंगाई कर जमाना, आइल महंगाई कर जमाना, बलम तनी जम के कमाना, जम के कमाना हो, जम के कमाना, आइल महंगाई कर जमाना, बलम तनी जम के कमाना। नैहर में, नैहर में नाही ठिकाना, नैहर में नाही ठिकाना, बलम तनी जम के कमाना। बस यतना बात कहिस ओकर भौजाई, ये फौरन नहीं आपन लड़िका समेटिन, आ हुआँ से झटर पटर मा भागिन। यहौ नाई कहिन कि कौनो साधन कइ लियई। हाँ, ठंडी नाई मनाइन है कि ठंडी मनाइ लिहे हुए। बड़ी अफसोस केर बात है दादा, बड़ी अफसोस केर बात है। हे सुखे, सुनो, ई हमार लड़के साग पात ना खइहैं, समझो? आओ, उही डहरिया मा लाही धरा है, और वह लहवा ले जाओ, बेच दियो, और कुछ तर तरकारी ले आओ। जानती हो कि तुम्हारे लड़के हैं कि आलू गोभी के तरकारी मांगती हैं, हाँ, आ हमार लड़के मुर्गा मछरी मांगती हैं, तो जाए के वका कुल खरीद लाओ, ई साग पात उठाए के हौदी नादा मा डार दियो, समझो? कवन वीआईपी लड़का तू पैदा किहियो है, जवन हम रोजे रोज गोस मछरी बनवाए के खियाइब ससुर और वगैरह का? नाई खियाइबा वगैरह ना, तो जवन हमार बड़का लड़का नाई है, बड़का लड़का का जानती हो कि कैसन गुस्सा सवार होती है, तो तोहरे मुंह में डंडा खोस देई, समझो? नहीं तो चुप्पी मार के आ जाए के संझे में ले आवो, 4 किलो मुर्गा ले आयो आ 4 किलो मछरी ले आयो, हमार तिन्हा लड़का बैठ के आराम से खाई लें पेट भर के। हाँ। अरे तो हम्मे डरवावत हिस कि हम्मे धमकी दियत हिस? आय, हम तुअर बात समझ नाई पायन है। ना हम तुमका डरवाइत हन, और ना तुमका धमकी दियाइत हन, धमकियो नाई दियाइत हन, समझ्यो? बस यही कहित हन कि हमार लड़कियाँ बहुत छटपटाती हैं। एक तो ठंडी के माहौल ज्यादा तो हो के बढ़ी गई है, हैं? यही लेखा लड़कियाँ हमार बिसहिना कुसहिना बहुत मांगती हैं खाए के। तो जाओ लइके आओ अबहियाँ। हाँ। अच्छा ठीक है भैया, जब तुअर कहब है तब अबहियाँ हम जाइत हन, देखित हन केतना तुअर लड़के खाए के जानत हैं। हाँ, अपने लड़कन के तरकारी भात बनाए के खिवाई, आ इनके लड़कन के गोस मछरी, केतना ले इनके बात आवत है। अच्छा भैया, हमरे ई नाई समझ में आवा कि एकर लड़कवे कवन हुए और हमार लड़कवे कवन हुए। हैं? ई तो अपने लड़कवन के बयान दिहिस, लेकिन हमार लड़कवे कहाँ गए? हैं? हे भगवान, तू कवन मेर के आखिर विधना रच्यो है? बताओ तो हमें। जोड़ी बनायो हमार यो एकर, ओकरे बाद में लड़िका बाँटि गवा, लड़िका केर बंटवारा होइ गए। आय भगवान। इतना महंगा हीटर केकरा खातिर लायो है? आय, केकरे खातिर लायो है इतना महंगा हीटर? बताओ हमें तो। आय, हम कहेन तुहसे कि लाइट वाला हमें खातिर पंखा लाई दियो गरम करे वाला, तब ओका नाई तोहरे सपरा। आ इतना महंगा हीटर लाइट वाला लइके आयो है, आय, केकरे खातिर लइके आयो? के तोहार इतना सगा लगा है, आय, के ऐसन सगा लगा है जेका खातिर तू लइके आयो है? ए दखिनहा, दखिनहा हो। का होए हो बड़े जने? का वैसे तू बलावत हो दादा हम्मै? आय, बड़का के छोड़ के, ओकरे बाद तू हम्मै बलावती हो। कवन गलती किहन है दादा? देख, आज राती में हम सूता रहेन त तुअर लड़का बहुत रोई रोई के एकदम से उ होइ गए रहा, काहिल होइ गए रहा। त हम सोच लिहन है कि तोरे लड़का के ठंडी लागत है, यही के लेखा तोर लड़का रोवत है। तब देख, 5000 के लाइट वाला हीटर लायन है, लाइट वाला हीटर है, जैसे लाइटिया आवे तुरंत स्विचिया कोच दे। अब देख, पूरा रूमवा एकदम से गरमे गरम रहती है कि नाई। ठंडी के कौनो व्यवस्था होई, हाँ, ई नाई रही कि ठंडी के असर पहुँचा दी तोरे लड़का के, समझे? जाए रही बड़कनू, एक तो जानत हो कि बड़का वैसे हमरे ऊपर हरदम जलन किहे रहत हिन, और दूसरे का जरूरत पड़ी रहा एका कुल के, आय, ना लाए होते। अरे, जब तू उनका असिल की मेहरिया हो, तब तुहका खातिर नाही लइके अइहैं, तब हिजरी पुतऊ हम्मै खातिर लइके अइहैं। इनका जवानी चील्ह कौआ खाए दहिजरी पुतऊ के, इनका भगवती माई लूट के लइके नाही जात हिन। कहिया दहिजरी पूत मरी, कैसे हमार पीछा छूटी। हाँ, काम करे के होय त हम्मै हेरत है, आ खियावे पहिरावे के होय, कौनो चीज देवे लेवे के होय त दखिनहा के हेरत है, दहिजरू पुतऊ। हे बड़का हे, सोच समझ के गारी दिहौ, समझियो? ज्यादा उपट के गारी दिहौ भरना नाही तो ठीक नाही होई, समझियो? और ज्यादा उपट के गारी दिहबो त पकड़ के टेंगरी तोहार यही लागे, घिरौता तोहरे नैहरे के चौखटा पे हम कई आइबे, समझियो? यही मा त तू रही गया है दहिजरी पुतऊ, यही मा तू रही गया है। क्यों एक कौरा चाटे खातिर दइ दियत ही कुकुरवे लेखा, त उनके तरफदारी तो बहुत करत हौ। घरा चाहे बरहा व्यंजन खाओ, बरहा पकवान खाओ, त ओकर कौनो तरफदारी नाई होई कि कौनो तरफदारी होई। हाँ, खाली सूखी रोटी के तरफदारी करत हौ कि सूखा रोटी पायन है, तब अपन जनवा गंवाई दियाई। तो तोसे काहे मतलब है? हाँ? तोसे काहे मतलब है? आज 4 महीना से एक ठो कुर्ता सफावे कहेन है, तो तै हमार कुर्तवा सफाई कर दिहे हस? जवन इतना तै नौटंकी खड़ा किहे हस, बताओ तो हम्मै, हाँ? दहिजरू पुतऊ तोहरे कमइया के मालेतिया के दूसर खाए, आ चली सेवा हम करी, आय? काहे नाई भतरा काटी कंठहिया बोलत ही, काहे नाई बोलत ही दहिजरी पुतवा वाली, कि तो कहत रही कि हमार लड़िका दूध के धोवा नेबुआ के माजा है, आय? कहाँ चला गवा एकर चल गइसिया? का बच्चा वही केर मुँहे लागे हिउ, आय? आखिर तोहरे देवरान तो हुए कि कोई दूसरे के देवरान हुए, जब तू इतना बड़का बवाल किहिउ है एक ठो लाइट वाला हीटर खातिर, आय? चलो तू ही ले लियो, अपने कमरवा में लगाए लिहो, न दिहो का, वो अपन कौरवे से के अपन लड़िका जियाई ले, 4 महीना ठंडी नाई निबही। लेकिन इतना बड़ा अन्याय करहु के नाई चाही बड़े जन का, समझो? बड़कऊ ऐसा अन्याय करते हैं उनके साथ में। जब से आई, जब से उनका देख के जरबे किहिन, जुड़ाने नाई कि जुड़ाए जाए। अब जब आज उनका दिला रोवत है, तो गारी नाई दिहे, तो उनका आशीर्वाद दिया है कि आशीर्वाद दे दे, उनके लंबी उमिरिया हो जाए। आय? मरते दम नाई उनका हम बख्शब, मरते दम नाई बख्शब। दहिजरी पुतऊ के इनका भगवती माई लूट के लइके जाए, इनके रोटी पर नुआने नाई आटे, इनका जवानी चील्ह कौआ खाए दहिजरी पुतऊ के। हाँ, एक ठू लुगरी कहेन वका नाई बिलगान, एक बाँह चुरिया कहेन वका नाई बिलगान। दहिजरी पुतऊ के 5000 रुपया जोहाई गए रहा, 5000 रुपया जोहाई गए रहा दहिजरी पुतऊ के। लाइट वाला हीटर लइके आइन है। हाँ। हे बड़े जने, एतना गारी ना सुना हमरे खातिर, एतना गारी ना सुना, बड़कन बहुत गरियावत हिन, ऐसे बढ़िया है कि उन्हीं का दइ दियो, लेकिन एतना गरिया ना सुनावो। अभी नान मुनिक हमार लड़िका है, कहूँ एतना गरिया बिसाइ जाई त हम अपन लड़िकवो से हथवा धोए बैठब। ना बड़े जने, हमें मंजूर है, हम कौरा बार के अपने लड़िका का तपाई लेबै और राखे रहब, कुछु नाई होई ऊपरा वाला चाही तो, समझ्यो? और ले जा बड़की का दइ दियो। देखत हया बाबू भैया बहिनी लोग, एक ठो लाइट वाला हीटर ले आइन, वही खातिर केतना बड़ा बवाल खड़ा कइ दिहिस है, केतना बड़ा बवाल, हैं?